हे भगवान, बतावा भला, अइसन मेहरारू शादी होई हमार कि हमेशा ओकर कबो करिहाँव पिराई, कबो मूड़ पिराई, कबो कपार पिराई। बतावा, कबो अइसन सोचे ना रहे। अपना घरे आराम से सोवत बाटे, हम यहाँ खेते में जाइके बैठा ही। अइसन हमार नसीब बा। बतावा, जब कही त तनी काम कर दे, चल अच्छा हमरे संगवा हाथ बटाइ दे, कहे, "अरे हमार करिहाँव पिरात बा, हमार हाथ पिरात बाटे।" अरे भगवान, कौने हड्डी के बनी हइन? बतावा, अरे इंसान हो तो बाऊ पतोह हो, मेहरारू हो तो काम करे के चाहे। जब देखा तब भैया कम से कम बैठी रहिहैं घरे, न कौनो काम न धंधा। हमरे हिसाब से पता न कैसे बाऊ हमार लग के आयन। अइसन पता होत कि मेहरारू मिलत न तो हम सदिये न करित कि घरे काम हमही करे के पड़ा। अरे हमहू सुने रहे कि मेहरारू मिलत हिन भैया, सेवा सत्कार, गोड़े में तेल, हाथे मुँह, ओकरे बाद रात के बड़ा बड़ा कांड, मतलब प्यार मोहब्बत वाली। लेकिन अइसन मेहरारू मिली कि उल्टा बेरी हमही ओकर काम करे के पड़त बाटे। बतावा भला, हे भगवान, का बताई? वो जब गए रहन बाऊ देखे त इहो ना ओके आगे पीछे नुहराए के, उठाए के, पलट के देख लेई कैसन मेहरारू हो, कहीं हड्डी क्रैक उरैक त ना बाटे। आखिर में वह लिया के आज भोगत हन। बतावा, हमेशा ससुरी के सोई रहत है, कबो को उठे नउए ना लेते, हमेशा कुछ न कुछ उनका दर्दे करत रहत है। उ हम्मे करे के चाहे, हमार सेवा करे के चाहे, तो नहीं के करे के पड़त है भगवान। कवन बड़ा बड़ा चोथ हग देस रे, महकत बहुत जोर। बतावा, कवन हगेस रे? ये देखा रंडोले, बतावा, हम्मे न बोले के चाहे, बतावा, हमही बोले के पड़ा, जौन मेहरारू बोले, उहे हम बोले। दहिजरा के नाती, पता न कहाँ से कुल चली आए कि हग देथिन मार, यहाँ देखा महकत बाटे। हे भगवान, हम कतो हमार ना दिखान, कतो दिखान ना। कहो, ए चाची, अरे हमरे खेतवा में के हगत बाटे, तोहूँ देखतू ओखतू नाहीं बस का। बतावा, इहो ना बता सकी के हगत के ना हगत बाटे। बतावा, हमरे मार एकदम हग ना आवत। हमहू के लागत बाटे, बतावा, आवत न हगबो करत, लहसुनो उपार के लेके चली जाथिन। चली देखी उन्हों का करत हिन, बिना उनकरे जान पूरा न होई। ई कहा कि आवे नहीं अइहैं, हमही जाए के पड़ी। मऊ एकदम उबियाई गई, लहसुन सेसुन उपार ली, देखत हमार पियास या तोड़ ना आवत है, एकदम मूड खराब होई है। तो बतावा भला, आइ देख ले पियाज हमार, देखत है, पता न कौन रंडी आए कि हिम बैठ जाते हैं। हम बतावा, हमें न बोले के चाहिए तो हमही बोले के पड़त बाटे। बतावा भला, चलिए देखी का करत ही। ये इतना काम करे, इतना काम करे, का बताई? काम करे के नाते एकदम हालत खराब बा, हाथ गोड़ इतना पिरात बाटे। ये क्या है? उठी तनी, करिया थमते ना बा का उठी। लेकिन नदी गाड़ा बाटे, पता नहीं कहाँ बहा रहा था दिन भर, एको समझ में नाहीं आवत। अरे मोरी माई रे माई। अरे नदी गाड़े कतौ बाटे, सुनत है रे? अरे हथवा गोड़वा कटा जात बाटे। हालत इतना खराब बाटे। नैहरे के सैंडल छूटत ना हो। अरे, ए, ए, दूर रह। अरे, सुते दे। अरे, कुकुर तोहे लौकत ही हम? दूर रह, दूर। अरे? नहीं, और नदी गाड़े पर दरो करे। ए भगवान, दिनम सपना कौन देखत रे? ए, अरे, ते घूंघट उठावा, कैसन बड़ी इतना तेज नींद लागत हो, का बताई? अरे, मतलब तोहे यहाँ आऊ ससुरे में तू अब खटिया तोड़े भी था, सोवत हो खूब? का कहा? हम कहा कि ससुरे में आई खटिया तोड़त हो, काम धंधा ना बा? हाँ? हम काम करी चलिए? नहीं, तोहर आई के अम्मा ही तोहर करी है। नैहरे से आए रहे, देखे रहन ना, कितनी मोट के हट्टी कट्टी सुंदर के रहे, जैसे लागत रहा रानी परी। हाँ, तेस मत का होई है वो? काम करे के नाते, ससुरे में आए के नाते से खटखिटाई होई है। कितना काम करू जो खिटखिटाई ले होई है तू? लोटा माजे, थरिया माजे, चिम्मच माजे, बर्तन माजे, कराही माजे, भदेली माजे, कलछुल माजे, इतना काम कम बाटे? मतलब एक महीने के बर्तन तू एक दाईं माज दू? एक महीना के बर्तन एक दाईं माज दू, बतियावत है। ई ना है, का ई ना है, का ई ना है हो? कब से हम ये खेते में अगोरा थी कि ए भाई अइबू, ए भाई अइबू, आए कि तू यहाँ खटिया तोड़त खेते में? इतना कुल बर्तन माजे के बाद आराम करी, मने जाई खेते में, तो ढूंढो। नहीं, खेते में का हो जाइए, दूसर कोनो हमार मेहरारू जाई? खेते में जाइए कोनो दूसर कुल मेहरारू। का भा, का करी खेतवा में आइके? और कैसे लुग्गवा गिरा, जैसे मतलब तू बनी हो यहाँ के देवरान जेठान बनी हो, जौन लुग्गा उघारत हो। इहे कि हम रानी परी है, ठीक बा? तो तोरे तब का कहा तू कि हम सुखाई के लकड़ी होई चला जात बाटे? घपर घपर 10-10 रोटी खींचत खाली उड़त हिन। चलबू, कामो वामो करबू कि बस खाली बैठी रहबू टांग? अरे माई रे, इतना काम के अब काम हमरे बस के न होई, कहा थई ना। आज खाना बनाई देता, बहुत निक करता। आई, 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 ये भगवान, जैसे लागत हो ने कि तू संन्यास ले वाली हो, कि जैसे लागत हो कि अब यहाँ से हिले वाली ना हो, तो यहीं लिया दाना दा, खाना दा, पानी दा, कुल यहीं लिया के दा तू ही। खाना ना बनइबा ना, जैसे लागत हो आज भूत पकड़ ले। अरे भगवान, ऐसा ना हो कि देखा यहीं गिर न जा, लहर न जाही तुम। देखा, कैसे? सही में बता, बनाए दे खनवा। अरे मतलब इतना चिरौरी करते ही, मने मेहरारू होई के तो वो फायदा उठावत है। मतलब पूरी तरह तुम एकदम आलसी बनत, पूरी एकदम आलसी बनत हो तू। आलसी बनत हो। हैं? अब पड़ोस वाली भौजी बोला कि तुरंते दौड़त के चली जाता दाँत चियारत के। अरे तो उनकरी भी तो हम हइये खड़ा है। का कहा? का कहे का? चला वो खाना पीना बनावा, समझू ना है। ठीक हो, जा खाना बना। हमारे देखा मूड़ पिरात है बहुत तेज, और जनता है मूड़ पिरात है, अगर मनई जात है, फूकत उकत है तो आँखों कुल खराब हो जाता है। अगर आने वाला रह जाब तब का करबा? अच्छा, मतलब तोहरे दुख हो। हाँ, बहुत। अच्छा। देखा, हम नैहरे में अपने कुछ करे ओरे ना रहे, यहीं पता नहीं कैसे हमें इतना काम वाम करे को होता, यहीं हम बीमार हो जाई। नहीं, ये तो है झउआ के मतलब पड़ोसी था, सबकर काम गाँव में तोही लिया दिया जाता। कब से बोला था ना, हमार मुँह पिराए लग, हम सुते जाते हैं, ये खाना बनाए दो। ये यार, लोग देखा ना कहिए कि यार कैसन मेहरारू लिया है, बतावा। हाँ? हेलो, हाँ ससुर पालागी, का भय? अरे बाप रे बाप, छाता पर से, पेड़े पर से। अच्छा, मतलब अपने बाऊ के, गिरा पेड़ पर से। अच्छा, बाऊ के तो समाचार तोरे आइए तो तुरंत तोरे जांगर तोरे अंदर आइए पूरा। बाऊ पेड़ पर से गिरे, हाँ, पेड़ पर से गिरे ना। यहाँ ना गिरे न। हाँ, सब तोरे नैहरे जाए बाऊ पेड़ पर से गिरे, चारों खाना के हाथ पर टूट गए। चला, चला, हम तो चलो नैहरे। चला। अच्छा, खाना बनावे के रहत तो तोरे जांगर मरी जात। अब बाऊ के नाम सुनते तो तू बस नैहरे भागे प्लान बनावत हो। चला, चला, जल्दी चला। अब तोरे जांगर आई है। रुक जा, अभी चला, घोड़ा सवार हो गया, मैं भागा तू अब। मारे हमार बाऊ पेड़ पर से गिरे, चल, अरे, चल, खाना का मैं, खानवा के बनाए? तो नानी बनी है क्या? चलो, खा ली, चला, चला। हे भगवान, अब तोरे जांगर बताओ, इतना आई बताओ, अब तू भागत नहीं है, हैं? ला, ला, बैठ, ला, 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 चला, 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 चल बा। अरे, अरे, माई। ए, तोड़ ले, तोड़ ले हाथ में, हे भगवान, यही तोड़ ले, उठा, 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 बैग उठा, बैग, बैग उठा। अरे, पीछे लगा तू, आइए बटे, जा। अब, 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 अब। अरे, चंपराज खाए ले जाओ तू। आ, चल बा। अरे, जैसे लागत हबड़ा मेल हो जाओ, तो गोड़ हाथ तोड़ ली। अरे, हमार बाऊ छते पर से गिर गया है, पता नहीं। बाऊ छते, हम खाए सुबह समय, वो सुबह ना पता। अरे, रुक रे। हे भगवान। आ, चल बा जल्दी से, भगवान करे है। हमार बाऊ मत है ना। हे, हर चल, हर चल, हर चल, हाँ। दुआरवा बाने। हाँ, हाँ। चल, हर चल। चल। हे भगवान, तू एकदम मारा तू। आ, चल बा जल्दी, जल्दी, उठा, उठा करे है। अरे राम राम। ये कौन है बे? अरे ना बिटिया। हाँ, ठीक है, तोर घंघो कहाँ लग बाटे? कहाँ से तोर गोड़ा टूटा? कौन गोड़ टूटा? देखी बाबू। तैने ना, नैने मोर ना, नैने मोर टूटा बिटिया। तू पेड़ पर से गिर गिरा ना? नहीं ना, ऐने नौलो बांधे ना हो। कहो। हाँ? तू तो कहत रहा बाबू, तो पेड़ पर से गिर गया है। अरे वो तोहर देखा कि नहीं, ऐने नौलो बांधे ना, बुझाइए ना, आराम दरा ना, तोहार अम्मा जाए खेते में, हमें धाम लेत रहे। यार, आप बाबू तो का भाई बिटिया बताबू अम्मा? ई ना है। ये पहले सुना बुढ़ऊ। तब का ना बिगाड़ू? ना भाई, वो ढोल हमरे नाटक में भी आवत हो। ना समझ में, तोहार बिटिया इतनी आलसी हो, इतनी आलसी बा, घरे के काम ना, खाली हम बता दी तोहर बाबू पेड़े पर से गिरी है, तो बतावत ही नहीं, जैसे गोड़वा में शक्तिमान के चक्र लग गवा, झर, झर, झर। इतनियों से तेज बताओ, भाग के आए तो लगे, खाली हम झूठ बोल दे, बतावा। अरे ना, ऐसे झूठ ना, ऐसे झूठ ना बोला बेटवा। अरे झूठ का बोलिए, इनकर पहले हम, पहले अरे तो ये सीढ़ी लगा हो या गाड़ी वाला बच गई, इन तुम का बताई? ई बतावा पहले, हाँ, हाँ। ऐसन बिटिया तू बतावा, तोरे और कोनो बिटिया ना रहे, दूसरे शादी ना करा देवे, ऐसे जरूरी है शादी करावे के? अरे बिटिया दाम धाम में डरत रही ना, मजा दे दे, टूटा उठा दे, हमरे दमजमा ना, हमारे इतनी अच्छी बिटिया भाई। अरे हमरे घंटा से काम करत है, जाए खाली बस खटिया तोड़त ही ना। अरे, अरे बिटिया यार, मेहमान है। मेहमान आए, नदी गाड़ू की रहो। यही सब सिखाए है तू, बतावा। हाँ, यही सब मारे तो पूरा बेइज्जती कराए देत बाटे। बेइज्जती कराए देत है। अपना बड़ा नीक सहूर सीखे हैं। बतावा भला, देखा था, खाली खाए खाए मोटा दिन, देखा था, हट्टा कट्टा खाली शरीर इनका रोज चला जाता। हाँ, हाँ, नहीं, दुबरा नहीं देता ना। ये दुबरा ये है। बहुत निचकट है। बतावा। रोज नून मरचा घरे में घटा रहत है। बतावा, हे भगवान, बतावा, हम पड़ोसी से मांग मांग लिया, एक बनाई थे तो खा थे। यही तो मेहमान, ये मुंडर में। अब यही बाटे, हैं? देखा, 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 देखा। अरे यार, बिटिया मेहमान है। बताओ। मेहमान है, ऐसे मेहमान के फूंक दे बरिया। हाँ, यहाँ अब तू यहाँ आइयो ना, तोहार राज होइए बा, तू बोलबे करबू, तू यहाँ तोहार राज होइए बा ना। ये तो हमार राज बचपन से चलत रहा है। बचपन से चलत बाटे। ये बता दो, ने झूठ बोल दे, हमार गोड़ हाथ टूट गया, दे देना होइए। हाँ, हाँ, कहा था इंदौर गोड़ हाथ टूट गया। हम भागत भागत आए, वही गिर गए चौतरफ, हमरे घाव लग गया कथिया में। ई ना है बाबू, ई बतावा। हाँ। ए, घर जैसे फैन बना रन की ना। लगा बैटरी इनका डाउन बा, यहाँ के बाद बैटरी इनका चार्ज हुई है त बताओ, वो घर दुआर बाटे, उहे तोहार जिंदगी बितावे के बा, हाँ, उहे घर तू काम धंधा दमे ना करा, तू खेते में जाते ना हो, तो जांगर टूट गया तोहार। हाँ, बाबू, हम ये कबो खेते में घर है, हाँ, वो हमें खेते ले आई जाते। अरे ठीक है, वहाँ ज्यादा ना, तो थोड़ बहुत डरे जाही ना। पूरे हमसे खेते में तो काम ना हो, समझा कि ना? पूरे एकदम जिंदगी खराब कर दे हमारे घर द्वार। अरे देखा बाबू, देखा। बाबू सामने अगर हमारे शिकायत करता, मुँह कुछ नहीं। अब बता देती, हम तोहर बिटिया यही छोड़ देते, हम जाती कोनो दूसर शादी नहीं, मेहमान, आइदे, आइदे मत डरो, धीरे थोड़ा समझा, भाई जरा, बस, मनौबा, मनौबा। छाती फाटत होता है। अरे भगवान, देखा, देखा, तोरे सामने देखा, मारा तो देखा। तोरे सामने का कहन बाबू, दूसर बियाह कर। तो घर जब कम अरे, निकल जा रे, मुझे मेहमान है, जल्दी हो यार, बिटिया दे, दे समझाओ ना, रजमा जौबा बियौबा, ज्यादा दाम धाम ना डराओ, अरे, का ये लड़की है, निपुल पिए थे, जो इनके समझा के रखी है। हाँ। हाँ? तबियत खराब रहा होई, लोड ये होई है, ना आराम रहा होई, जब अब लोड ही होई है। चूल्हे खाना बना लोड के, लोड के, आँखें बहुत सूझत ना हमारे। लोड के वीडियो बनावत है, मैं नैहर चली जाऊंगी, तुम तो बिटिया, ये बोल रहा लू? देखा। हैं? हाँ, तो का भा? तू जो बोलती, तू रील बनाए सकत है, हम ना बनाए सकी? अरे बिटिया, मान ले हम बनावत रहे, अब ना बनाई ना हम। हाँ, तो अब ना बनाओ, जना एकर मतलब है, जैसन बिटिया वैसन बाप। हमरे ना समझ में आवत है। देखा, देखा, तोरे सामने देख लाई है। तो हम मेहमान आइने बोलबे? तो जब हम हाथ तलक हमार बाऊ रील ना बने, हमने घर दुआरे काम करे। हमार मोबाइल बड़की जनबे ना करते, उ बटन वाली टिप टिप करे वाली मोबाइल हमारे लिए न बनी। हे भगवान, तो ऐसा छछूंदर मेहरारू से बतावा कैसे हमार शादी हुई है? तो से तोरे दलिद्दर मन से तू पता नहीं कैसे अरे बुझ ना बोले जे मेहमान और दुआ दुल्हन बहुरिया है। चूल्ही में तू का, तू का? हाँ, चूल्हिए कहाँ बा बाऊ? कहा तो ले चली नहीं दे। हम बता देती, आपन बिटिया ही देखा, हम जाती दूसर शादी करब लगन में। दूसर करबा? चलो। करा दूसर, देखी कैसे करत है। जवन आई उहो फूक दे बरी आई और तोहे फूकबे। समझा दे बाबू, नहीं हम बता देते। अरे मेहमान, अरे मेहमान, रहा, रहा, अरे रहा, बिटिया, रहा, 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 मत डरा। जनता ना है भाई। जैसे पहलवान हो गया है, बतावा, मारे झुकत है, लड़े झुकत है। बता। अरे, अरे, बिट्टी, रहा, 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 मत जा, मत जा। नहीं, छोड़ा बाबू, ना, हम अरे, रहा ना। हम चला अरे, रहा, रहा ना। वो ना कर, बता देते, अपन बिटिया ही समारा। आ जा, भागा, बता देती। भागा। हाँ, न काम करे के ना कुछ। का भाई रहा, बताऊंगा हमें। का भय रहा? हाँ। बतावा बाबू, हमरे हाँ। चाटे भैंस हैं, चाटे गोरू हैं। अरे, अरे, बिटिया रहा, रहा, रहा। हाँ, हाँ। चाटे भैंस, चाटे गोरू, खेत की यारी, 10 बीघा खेत और सब कुछ बा। बतावा। और ये काम धंधा इनकर बाबू आगे करी है। अरे, मारे तबियत खराब रहा, हो जा, रोज थोड़ी ना खराब रहा, डरबे, रोज डरबे, डरे नहीं, हूँ, डरे, डरे। पहले सुना, हाँ। चम्मच माजे, गिलास माजे, कलछुल माजे, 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 भगोना माजे, अरे, अरे, मेहमान। साफ करे, कम बटे का? कल ही से चिल्लात हो, गिलास मार, बर्तन मार, कुल हम बेच देब कौड़ी भाव में के हम। कल से गिनावा से गिलास, बर्तन, बर्तन। खरीद के लेके आ रहा ना बेचबा? माल तो मुँह लाला हो जाई एक बार। 10 से खाली गिलास बाटे, 10 से कुल बर्तन बा, कुल गिनाई ना आवत, 10 गिलास, 10 बर्तन, 20 ठे होइए ना, 20 कम बाटे। काम करा, बाबू। हाँ। अपन बिटिया को अपने पास रखा। अरे, तबियत ना ठीक रहा है। हाँ। इसको आप अपने पास रखिए, मैं जा रही हूँ, अब ये मेरे हाथ मैं जा रही हूँ, मैं जा रही हूँ, जा रही हूँ। बिटिया, क्या लग रही है तुम्हें, क्या लग रही है? बोलिया आई जाती मुँह से ना। हाँ, तुम्हें का लग रहा है? मेहमान और उधर उधर नहीं आए ना। दूसरों का ऐसा चाल भाव रही, जा रही हूँ, जा रही हूँ, मतलब हम ना समझे बार बार। हमको अनपढ़ गंवार समझते हो? हाँ, जाहिल, जाहिल, एक नंबर का जाहिल, एक नंबर का गंवार, दो नंबर का लुक्खा, तीन नंबर का अरे, अरे, भाई, मेहमान आइए, मत डरा। माई, अरे, अरे, माई। हम बताइ देती, एकदम दिमाग खराब होइ जाए तो हम ई पैदल चला जाब जा घरे। पिला, दिमाग खराब होइ जात है। अरे छोड़ा, जाओ यार बिटिया, जो ना ठीक है ना, मेहमान पानी वानी पिया, मेहमान है यार। नहीं, जहर घोल के पिया दे बब्बा। देख लो, देख लो, मेरे सामने कैसे कैसे बोलता है, दिमाग खराब हो जाता है। बोलता है। हम बता रहे, दिमाग खराब है। काम करा, आपन देखा, बिटिया को हम जाते, हम ना। ए मेहमान, अरे, अरे, नहीं, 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 नहीं। तू रहा ही है ना, अरे, अरे, मेहमान उठ जा, अरे, अरे, नदिया में मरवा देगा। ऐसा दलिद्दरन मेहमान के रोकत है। अरे बिटिया, जा, जा, मेहमान है, अपने जब रहा जाए, जो है, बनावे, खाए जा, बड़ा रहा, तबीयत खराब रहा, मेहमान बताए दियो तू। जाए तो हमारे पता नहीं का हो जात बाऊ। अरे मेहमान बताए दियो तू, दवाई ववाई ले आए मुझे। मिला, इतना 20-20 रोटी खात है। अच्छा चले जाए दा, अब आई है, दुइ चार दिन रह ले, तो अगली बार से जा तो ऐसे न करा। नहीं, झगड़ा वगड़ा मत मिटा दो बिटिया, ना जो है वहाँ जिंदगी भर रहा दो, बनावा खा दो। ठीक है। अरे जो ना दूध तकलीफ रहा दे, मेहमान बता देवा तो दवाई ववाई लिया दे, दे देवा दे। और ये रील वाला, ये ढीली सीधी डाली दम डरा डरा। ठीक बात है, तो हम देखो सुलगता रहत है हमको। अरे नाही बिटिया, दुल्ली दिलाए हम। अरे ठीक बा, जा आराम करा, 10 दिन बाद जो है मैं पहुँचा दे, ठीक बा?